अरे हाँ रे, चल बता तू। अरे कूड़ा उठा रहा होए कि ना उठाएगा तू? अरे तू कूड़ा उठावे की बात कर रहा होए? कूड़ा उठा के तेरे घर में फेंक दूंगा, तेरे घर में। अरे फेंक फेंक, तू कूड़ा उठा के पहले फेंक तो, यहीं पे साले मार के तोको गाड़ ना दूं, मेरो नाम बीरपाल ना। अरे फेंक, कूड़ा उठा के पहले तू मेरे घर में तो फेंक। कितनी देर तक तू मंजन करती है पागल? हाँ? जब देखो तब 24 घंटा द्वार पे बैठ के मंजन ही करती रहती है तू। अरे जिज्जी, ये सब बात छोड़ो। अरे लाला बाई बिचवैया से एक साड़ी लेकर आई है। अरे तुम देखी हो कितनो बढ़िया साड़ी निकली है। अरे लाली, उसकी ही नहीं, अरे सभी का साड़ी बढ़िया है, सभी का। अपने यहाँ तो बिचवैया से साड़ी लेनो ही बेकार है। अरे अपने गांव में जो बेचने आतो है, अरे वो तो कहतो है कि भैया साड़ी का फुल गारंटी है, अगर साड़ी बढ़िया ना निकली तो वापिस हो जाएगो। ऐसे ऐसे कह के वो पूरे के पूरे साड़ी बेच देतो है। अरे पहले बिचवैया हमारे सामने तो दिखे, वा के हड्डी पसली तोड़ दूंगी। परसों मैंने वा से एक साड़ी ली, साड़ी बहुत रद्दी, बहुत रद्दी निकली है साड़ी। अरे जिज्जी देखो देखो, अरे आ गई सावित्री देवी, आ गई। अरे क्यों? अरे कचरा हमारे छात पे डालने के लिए लाई है तू? अरे देख रही हो जिज्जी, देख रही हो कैसी हरकत कर रही है ये? अरे ये तो झगड़ा करवाने के लिए सोच रही है, झगड़ा। बहुत दिना से मैं भी देख रही हूँ तोको, तेरे जुबान अब बहुत चलने लगे हैं। कई दिनों से देख रही हूँ मैं भी तोको। अरे का कर लेगी रे, का कर लेगी तू? अरे देख रही है तो का कर लेगी तू? अरे मैं यो कह रहा हूँ कि बात ज्यादा मत बढ़ा, बढ़िया पड़ेगी। अरे बावरी, तेरे जैसे कितने जन को मैं सीधा कर चुकी हूँ। अरे मेरे बारे में जाके पहले गांव वाले से तो पूछ। अब बावरी तू ज्यादा बोल रही है, एक ही रपटा में तोको चाँद नजर आएंगे। अरे मैं ये कह रही हूँ कि ज्यादा मत बोल, वरना बता दूंगी तोको यहीं पे। अरे रहने दो, रहने दो। अरे तुम लोग काहे को झगड़ा कर रही हो आपस में? अरे बड़की जिज्जी, तुम बीच में ना बोलो। अरे ये तो बहुत हरामी है, बहुत। अरे अपने कुत्ता को भेज देती है हमारे घर में सिखा सिखा के। अरे रोज आके हमारे द्वारे पे टट्टी करके जातो है वो। अरे मैं कह रही हूँ कि मान जा मस्तानी तू। अरे काहे को तोको सुबह सुबह मस्ती चढ़ी है, बात बहुत बिगड़ जाएगी। अरे सुअरिया, मैं कह रही हूँ कि ज्यादा तू मोसे ना बना कर, वरना एक आध बार चप्पल से मारते मारते तेरे गाल लाल कर दूंगी। अरे हटियो जिज्जी, ऐसे ना मानेगी। अरे ये तो मार खावे के लिए डोल रही, मार खावे की। जब तक याको मार ना पड़ेंगे तब तक ये ना सुधरेगी। अरे अरे सुन रहे हो जी? अरे आइए जल्दी, यहाँ पे आइए। अरे देखिए, ये हमें मारने के लिए उठी है। अरे आइए जल्दी। अरे देख रहे हो, देख रहे हो जी, बावरी कैसी उठी है हमें मारने के लिए। अगर मैं आवाज ना लगाई होती तो मोको जान से मार देती है। हाँ? अरे चाची, अरे ये का करवा रही हो तुम? अरे बहुत बुरी है जाएगी, बहुत बुरी। कांड करवा रही है यहीं पे बैठ के। अरे महाभारत है जाएगी, महाभारत। अरे अरे सुनिए जी सुनिए, अरे देख रहे हो, अरे आओ बाहर जल्दी आओ। अरे कौआ उसकी पत्नी हमें मिलके मार रहे हैं। अरे आओ आओ जल्दी आओ बाहर। अरे बुला ले, बुला ले। अरे तोको जिसको भी बुलाने हैं बुला ले। आज उसको भी देखूंगा साले को, आज उसको भी देखूंगा। अरे बुला ले। अरे देख रहे हो जी, देख रहे हो, अपने घर के सामने हमेशा कूड़ा डाल के जाती है और आज अपने घर में अपने आदमी को सिखा के लेके आई है हमें मरवाने के लिए। आज सुबह से मेरे हाथ में खजुली हो रहा है। हमें तो लगतो है कि हमारे हाथों से किसी का मौत मरा रहा होए। अरे हट, हट तू। बेटा, हमारे सामने, बीरपाल के सामने, बीरपाल के सामने अच्छे अच्छे लोग पानी मांगतो हैं। अरे हट रे हट, अरे मैं भी देखूं, बहुत याके हाथ में खुजली हो रहे हैं। आज तो बेटा तोको पता ही चल जाएगो किसका मौत मरा रहा होए। अरे हट हट तू। देख रे कौआ, मैं झगड़ा करने के लिए ना डोल रहा हूँ। मेरो कहना बस यही है, तू हमारे मुहारे के सामने से जो कूड़ा फेंका है ले जाके कहीं और पे फेंक दे। बस, हमें तोसे कोई लफड़ा ना है। अब कूड़ा यहीं पे रखा जाएगा, हमारे जिद पे रखा जाएगा कूड़ा। अब बता, बता तू का कर लेगो मेरा, बता तू। अरे तू का समझतो है साले हमको? अरे मेरो नाम है कौआ, तोको घर सहित उठवा दूंगो यहाँ से। अरे हमको पता है, हमको पता है। अरे तू किसी के दम पे उछल रहा हो, किसी के दम पे। एक काम कर, तू वही को भेज दे, तू वही को भेज दे, हम देख लेंगे साले को, तू वही को भेज दे। अरे मैं तेरी औकात जानता हूँ, बहुत अच्छी तरीके से जानता हूँ तेरी औकात। तू झगड़ा करने के लिए डोल रहा है सुबह सुबह, कौआ, तू झगड़ा करने के लिए डोल रहा है सुबह सुबह। मर जाएगो सारे, मेरे हाथ से मर जाएगो तू। अरे लइयो रे लइयो, जो मैंने सुबह कुत्ता के लिए डंडा बनाया था, लइयो, लइयो, आज साले को बताऊं मैं। अरे लइयो डंडा लइयो तू। अरे सुन, दरवाजे के पीछे जो अलमारी है, वहाँ पे एक मैंने तलवार नया बनवा के रखा है, ला, निकाल के ला तू। अब निकालने का समय आ गया है तलवार, ला, ला निकाल के तू। तलवार में बहुत ज्यादा जंग लग गए हैं, कई दिनों से तलवार ना चल रहा होए, आज तलवार का जंग छुड़वाई दूंगो। ला, ला तू तुरंत। अरे तू देख का रहे यहाँ पे खड़े खड़े? अरे जा तू डंडा लेकर आ पहले, जा तू डंडा लेकर आ। अरे डंडा ले लीजिए ना, अरे तलवार का करेंगे? अरे डंडा लेकर आ रही हूँ। अरे जो मैं तोसे कह रहा हूँ वही तू कर। अरे यहाँ पे डंडे ना चलेंगे। अरे तू तलवार निकाल के लेके आ, तलवार। तलवार का हमें जंग छुड़ानो है। अरे लेके आ तू। कई दिनों से साला देख रहा हूँ, ये वो, ये वो दुनिया भर का हो रहा है यहीं पे। आज साले का कांडी कर दूंगो। अरे ला रे तू डंडा ला जल्दी। अरे तुरंत याके खोपड़ी फाड़ू मैं। अरे ला जल्दी डंडा तू। अरे ला रे तू तलवार निकाल के लेके आ। अरे जब यह हमारा खोपड़ी फाड़ देगो तब तलवार लाएगी तू। अरे ला जल्दी तलवार तू। अरे कहाँ से लेकर आऊँ मैं तलवार? अरे कल परसों बालकन ने चूरन बेच के खा ली। अरे क्यों? अरे क्या हुआ? अरे डंडा क्यों नहीं लाई तू? अरे क्या बताऊं मैं, अरे डंडा तो मिल ही ना रहा है। हमें तो लगतो है कि बालकन डंडा लेके चले गए हैं खेलने। अरे सुन, अरे मैं यो कह रहा हूँ, आतंक का दूसरा नाम बीरपाल होए। मेरो खोपड़ी जादो गरम मत कर, वरना साले यहीं पे मार दूंगो तोको। अरे मैं कह रहा हूँ कि तू का बिगाड़ लेगो मेरो? अरे 2 मिनट में, 2 मिनट में मैं तोको यहीं पे कुत्ते का नाच नचा दूं। बोल। अरे सुनिए जी, मैं ये कह रही हूँ, तुम 100 नंबर पे फोन करो तुरंत, मैं इस बावरे को तुरंत अंदर करवा दूंगी। अरे हाँ हाँ, अरे अंदर तो करवा ही देगी तू। अरे जज वकील तो तेरे मौसा है ना, अरे करवा क्यों ना देगी तू? अरे ओ साले सुअर जैसे शकल वाला, एक ही थप्पड़ में ना बेटा, टट्टी निकल जाएगो तेरो, एक ही थप्पड़ में। अरे ओ साले सुअर, एक ही लप्पड़ में, एक ही लप्पड़ में मूत देगो यहीं पे तू। अरे छोड़ दे, छोड़ दे, अरे छोड़ दे, छोड़ दे, बहुत बुरा हो जाएगा। अरे छोड़ दे तू। छोड़ दूं? जैसा तू कह, छोड़ दूं? अरे ना ना, अरे छोड़ियो मत, छोड़ियो मत तू। अरे तो ना छोड़ूं, जैसा तू कह। अरे मैं कह रहा हूँ साले, छोड़ दे, छोड़ दे। मेरे चाँत पे साले एक बार गुस्सा चढ़ गयो ना, दोबारा ठंडा ना होगो। जान से मार दूंगो साले, तोको जान से मार दूंगो। छोड़ दे वरना तू। आह, आह। अरे, अरे मार दी रे, मार दी। अरे रुक, रुक, मैं पुलिस के पास फोन कर रही हूँ। रुक, अभी कर रही हूँ पुलिस के पास फोन। रुक साले, रुक साले हरामी, या तो आज यही रहेगो या तो मैं ही रहूंगो आज। अरे मार दिया रे, मार दिया। अरे रुको, रुको, मैं 100 नंबर अभी लगाती हूँ, अभी डलवा दूंगी, अभी याको जेल में डलवा दूंगी मैं। हट रे, हट, हट तू। अरे, अरे, कहाँ जा रहे हो, कहाँ जा रहे हो तुम? अरे हट रे, हट तू सामने से। अब मैं जेल जाऊंगो, अब मैं जेल जाऊंगो। अब मेरा खोपड़ी बहुत ज्यादा गरम पड़ गया होए। हट तू, हट तू सामने से। अरे अब साले कौआ का हम अर्थी उठा ही देंगे। हट तू सामने से। अब कांड हो गया है, अब कांड हो गया है। अरे आजा, आजा, जो कुछ लेके आनो है लेके आजा। आज निपटा दूंगा साले, तोको निपटा ही दूंगा। लेके आइयो, कोई ढासू चीज लेके आइयो तू। अब साले चाहे जो कुछ हो जाए, आज तो बेटा तेरे सीने पे गोली पड़ेगी ही। अब तेरा खेला बहुत हो गया है, बहुत तू टेटे पेपे कर लिया। अब तू जाएगो, अब तू ऊपर जाएगो। अरे हट जाओ जी, हट जाओ तुम सामने से। अरे हमें पुलिस बुलाने दो, अरे हमें पुलिस बुलाने दो। अरे तुम सामने से हट जाओ। अरे तू चुप रह, अरे तू बीच में ना बोल। अरे याके जैसे तो मैंने कितनों देखे हैं। अरे मार रे, मार तू गोली मार मेरे छाती पे। आज साले तेरे छाती पे से गोली ना पार कर दी तो मेरो भी नाम बीरपाल ना। अरे मार मार, अरे लगाया कहाँ को है तू? अरे मार तू, मार, दाग दाग, दाग तू ऊपर, दाग मेरे, दाग तू ऊपर। अगर तेरे अंदर दम है तू मार के दिखा, तू मार के दिखा तू। अरे बचाओ भैया रे, कोई बचाओ। अरे बीरपाल, बीरपाल मार देगो मेरे आदमी को, मार देगो, गोली मार देगो। अरे बचाओ भैया, कोई बचाओ आके। अरे मार मार, तू गोली तो मार, अगर असल बाप का औलाद होगा तो गोली मार। अरे लगाया कहाँ को है? अरे लगा तो हम भी लेंगे। अरे मार मार, मार तू गोली मार। अरे ओ बीरपाल ओ, अरे बंदूक नीचे कर, बंदूक नीचे कर। अरे ओ गधड़िया, अरे तू बीच में ना बोले तभी तेरे लिए ठीक रहेगा। अरे याको आज हम जान से मार देंगे, जान से मार देंगे। अरे याके हम छाती में से गोली निकालेंगे आज। तू बीच में मत बोलियो, तभी तेरे लिए बढ़िया रहेगा। अरे मान जा भैया, मान जा। अगर याके ऊपर गोली चला दिया तो तेरे सारे के सारे घर बिक जाएंगे, तब भी तू जेल में से ना छूट पावेगा। अरे मान जा, मान जा तू। अरे गुस्से में ऐसा कदम काहे को उठा रहा है तू? अरे जो कुछ बिक रहा हो तू बिकने दे। अरे जेल जाऊंगो मैं, जेल जाने दे, लेकिन आज मैं याको जान से मार दूंगो, जान से। अरे तू मार तो सही, अरे तू मार तो सही पहले। अरे मार मार, लेके खड़ा काहे को है? अरे मार तो सही तू। अरे ला ला, पहले तू बंदूक मोको दे। अरे ये खिलौने थोड़ी ना है। अरे ला ला, तू बंदूक मोको दे पहले। अरे गधड़िया, तू बढ़िया ना कर रहा है। अरे बंदूक ला, बंदूक दे मोको। अरे अगर तोको लड़ाई करने ही है तो हाथ से कर। अरे बंदूक काहे को निकालता है तू? अरे हाँ रे, चल बता तू। अरे कूड़ा उठा रहा होए कि ना उठाएगा तू? अरे तू कूड़ा उठावे की बात कर रहा होए? कूड़ा उठा के तेरे घर में फेंक दूंगा, तेरे घर में। अरे फेंक फेंक, तू कूड़ा उठा के पहले फेंक तो। यहीं पे साले मार के तोको गाड़ ना दूं, मेरो नाम बीरपाल ना। अरे फेंक, कूड़ा उठा के पहले तू मेरे घर में तो फेंक। अरे रुक ले, रुक ले, अरे तू मोको जानतो का है? रुक ले, फेंक रहा हूँ, रुक। अरे साले, मैं कह रहा हूँ तोको, तू मान जा। अरे काहे को लड़ाई झगड़े करने पे तुला हो तू? अरे मान जा साले तू। अरे तू कूड़ा डालने की बात कर रहा हो ना? अरे हमारे औकात की बात कर रहा हो? रुक रुक, मैं डाल के दिखा रहा हूँ। अरे डालने तो दे मोको। अरे मैं कह रहा हूँ कि मान जा, मान जा तू। अरे काहे को जबरी कर रहा है तू? ले सारे। अरे भैया गधड़िया, मैंने तेरे ऊपर कूड़ा ना डाली रे। अरे बीरपाल, बीरपाल ने धक्का दिया।